गंगा के मटिया मंगाइल बेदिया धराइल, बेदिया धराइल हो। अरे तेही तरा बैठे गणेश पहिर के पियरिया, पहिर के पियरिया नु हो। हो अरे तेही तरा बैठे गणेश पहिर के पियरिया, पहिर के पियरिया नु हो। निहुर निहुर पूजा करी मंगन एक मांगिल, मंगन एक मांगिल हो। ललना हथवा मा लइके पन सुपरिया तो गणपत पूजन करी, गणपत पूजन करी हो। हो ललना हथवा मा लइके पन सुपरिया तो गणपत पूजन करी, गणपत पूजन करी हो। अरे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया सोहर गायू। तुसे का बताई बहिनी चमेली, जब से गणपत बप्पा आए हैं, तब से हम बहुत खुश रहे लागेन है और हमें गाना बजाना बहुत नीक लागत है। हम अकेले में गुनगुनावा करीत है। हाँ बड़की जिज्जी, तो देखाए पड़त है कि तू कितना खुश हयू। अरे बहिनी, गणेश भगवान आए हैं, लेकिन तू दोनों जनी देखाए नाहीं पड़ियो। कितना सजावट वजावट किहा है, कम से कम अउतू देखतिउ तो। तुसे का बताई बड़की जिज्जी, जियरा क बहुत काम हो जात है, एस पहुँच नाहीं पाइत। अरे बहिनी, काम तो रोज के रहत है, और गणेश भगवान दुइये चार रोज खातिर है, तो आयो आज संझवा के गावा बजावा जाए सब है, और बहुत सजावट उजावट किया हन। जान जाओ कि तोहे बड़े जने गणपत बप्पा खातिर अबकी झूला लेके आए हैं, झूला में बैठाए हैं। अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, आज जरूर आइब हम सब है। अरे मोटकऊ, तू बैठ के यहाँ पंचायत करथिउ, उनका पूजा पाठ नाहीं हुए चाही, खाली गणपत बप्पा का ले आओ, बस होई गवा। अरे अम्मा, वह तो झिनका चमेली से कहत रहन कि आज तुहू सब आयो, गावा बजावा जाए। अरे घुंघटा जुल्फैया, ये इनके दीदी देखो, उतना दूर से आए गई हैं गणपति का देखे, और तू सब अपने घरे में यहाँ है, लेकिन देखाए नाहीं परी हो कि चल पूजा पाठ कर ली कुछ। अरे अम्मा, तू चलो अगवा, हम सब आइत है। हम सब चलित है मोटका दुल्हन, लेकिन ज्यादा देर ना लगायो, नहीं तो बैठ के यहीं जाम हो जाओ, तू सब उठबे ना करो। अरे चलो चलो काकी, हम सब आइत है। चलो चला जा झिनका चमेली। बोलो गणपति बप्पा मोरया। मंगल मूर्ति मोरया। अरे हाँ हो बड़की जिज्जी, बड़ा सुंदर झूला है। और हाँ बड़की जिज्जी, बहुत सुंदर सजावा बजावा है। भतार काटो नहीं का, ये साज सजावट देखियो, ई नाई की पूजा पाठ करियो, वहाँ मन लगाई। अब यहाँ कौन गलत कह दीन बूढ़ा, जब नीक है तो कहे ना केहू। अच्छा, तू सब है ना, घर का पंचायत पूजा पाठ में यहाँ शामिल किहा रहती हो। ई नाई की जौन करे आन है, वो का करी? खाली झगड़ा लड़ाई करो, ऐसे ज्यादा तुह सबका कुछ आवत जात नाई। अरे भैया अंगनू, ई चश्मा उश्मा लगाए घूमत हो, अखिया खोलवाए डारे हो आपन का? का कहे भैया, देख लियो, हम सब पुरान जमाना के होई, लेकिन आँखी से बराबर टकाटक देखित है। और का कहे, यही उम्र में यहाँ तोरे सबके चश्मा लाग गए, अखियो खोलवा दिए परा। अरे नाई नाई काकी, तुहू जौन मेर कहत हियो, ई फैशन में चश्मा लगायन है, कोनो आँख वाँख नाई खोलवान है, हमरो आँखी से बराबर टकाटक देखात है। अरे मोटकऊ, वस तू घरे गुनगुनावा करथिउ, हरदम गावा बजावा करथिउ, तो यहू गावा बजावा कुछु। घर में पधारो गजानन जी, मेरे घर में पधारो। घर में पधारो गजानन जी, मेरे घर में पधारो। रिद्धि सिद्धि लेके आओ गण राजा, मेरे घर में पधारो। राम जी आना, लक्ष्मण जी आना, राम जी आना, लक्ष्मण जी आना, संग में लाना सीता मैया, मेरे घर में पधारो। घर में पधारो गजानन जी, मेरे घर में पधारो। अरे अम्मा, तुहू कुछ गाय दियो कि खाली बोलिन ताना मारे के जानत हियो? भतार काटो नहीं कहे, मौका ना छोड़ा करो कि बूढ़ा कहूँ छूट जाए, हम चूक जाए, कुछ बोल ना पाई। अरे गाओ गाओ अंगनू माई, रिसियाओ ना। उबटन से हवे जनमावा गणेश जी का नामवा नु हो। उबटन से हवे जनमावा गणेश जी का नामवा नु हो। आदि शक्ति गैली करे स्नानवा बनाई के एक ललनवा नु हो। आदि शक्ति गैली करे स्नानवा बनाई के एक ललनवा नु हो। सतयुग में रहे 10 हाथवा तो मोरवा सवरिया रहे हो। सतयुग में रहे 10 हाथवा तो मोरवा सवरिया रहे हो। अरे महेश्वर गणेश जी के नामवा तो सती के ललनवा नु हो। अरे महेश्वर गणेश जी के नामवा तो सती के ललनवा नु हो। अरे अम्मा, तू तो लहकाई दिहू बढ़िया गाना। तब और का, तुहे लागत है कि हम नाहीं गाय पाइत? बोलो गणेश भगवान की जय।